प्रधान बाबू। हाँ भैया। अबे, ये क्या है बे? बाबू, ये हमार धर्म पत्नी है। धर्म पत्नी है? अरे बाबू, हम इनसे शादी कइले हैं। ए, ससुरवा का ते प्रधान का नाम डुबोई देबे का बे? बाबू, ए हमसे बहुत प्यार करत हिन और हमहू इनसे बहुत प्यार करीत है। अबे, तै प्रधान का नाम खराब करत है यार। तै प्रधान का लड़किया हो, बताओ, मनमानी जहाँ मन करे तै बियाह शादी कर लेबे। निकल जा यहाँ से। बाबू, बतिया सुन ला। अरे, कुछ ना सुनब, निकल तू घरे में से सीधा। ए बाबू, बतिया तो सुन ले। का सुन ले, बताओ, का सुन ले? इनकर बाप बैंक मैनेजर हैं। अबे, अगर ये लड़की के बाप बैंक मैनेजर हवे, तो तै काहे भूलत है ससुरवा के कि तोर बाप गांव प्रधान हवे? बतावा, 10 लाख बैंक में जमा करे है बड़ौदा में, 20 लाख स्टेट में जमा करे है, 30 लाख यूनियन में जमा करे है, यहाँ तक 10 बीघा खेत कियारी बाटे, 5 बीघा बतावा है पटीदरवा के हम पट्टा कइ दी है, तो काहे भूलत है? लागत बाबू हमार मनिहिन का, सुनत हो? मेहर गोर मिलैया काली। अबे देखत का है बे, आओ अपने माई के गोड़ धर। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।